नमस्ते हमारा ऑडियंस भैया बहिनी लोग, आप सभी का अमृत महोत्सव और 76वां स्वतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं भैया बाबू बहिनी लोग। और हमरे तरफ से भैया बहिनी लोगन आप सबका 15 अगस्त का शुभकामनाएं। अच्छा हाँ भैया बहिनी लोगन, अब हम लोग जाइत है कि जौन है खूब बढ़िया नीक के परफॉर्मेंस करे। अब हम और दखिनाही और ओके बेटउआ कलुआ इतना नीक के मनाइब ना कि जौन है 15 अगस्त इतना नीक मनाइब कि आप सब झूम जाइए, हमार पूरा देश झूम जाए स्वतंत्रता दिवस के खुशी में, इतना बढ़िया परफॉर्मेंस करबे। हाँ तो भैया बाबू बहिनी लोगन, सुनत है ना आप लोगन, हम जौन जात है 15 दिवस हमरे सबन खूब धूमधाम से मनइबे। अब आप सब देखा जरूर, देखा जाया जरूर हमार वीडियो। हाँ भैया बहिनी लोगन, आप सबके बहुत बहुत शुभकामनाएं जौन है हमरे साथ हैं। अब आप सब देखा करिए तो हमरो खुशी रही, आपो का खुशी रही, आपका मनोरंजन मिली, हमरो मदद हुई। भैया बहिनी लोगन, आप सब ई वीडियो जरूर देखे 15 अगस्त वाला। हाँ भैया बहिनी बाबू लोग, आज जौन है बड़की जिज्जी के दिल झूमी, बड़की जिज्जी झूमी है, बड़की जिज्जी के तुअन झूमी। ये जान ले आज बहुते मजा आवे वाला है। तो भैया बहिनी लोगन कहीं जाया ना, आप सबन देखत जाया निशा कार्टून चैनल। यहाँ पे कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ के बोली में रंगोली के सात रंग। हरी पगड़ी नीले मौसम है, यहाँ पे कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ के बोली में रंगोली के सात रंग। नीले चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समुंदर है, ये रंगीला रंगीला देश रंगीला है, ये मेरा देश रंगीला। देश रंगीला रंगीला, मेरा देश है रंगीला रंगीला। यहाँ पे कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ के बोली में रंगोली के सात रंग। इसका रंग इतना गहरा, चढ़ के कभी ना उतरे। सच्चे प्यार का बिखरा सा रंग मिल के कभी ना बिखरे, वो मिल के कभी ना बिखरे। रंग अदा में रंग हया में ये देश है रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा है रंगीला। कैसन लाग भैया बहिनी लोगन आप सबका हमरे सबन का परफॉर्मेंस बा? आप सब जौन है कमेंट करके जरूर बताए दिहैं कैसन लाग कैसन ना, काहे से हमरे सबन बहुत मेहनत से बनाइत है एका, बहुत मेहनत से हम गायन है एका, जान लिहा भैया बाबू बहिनी लोगन। आ जाओ जिज्जी, तुहू बाटियो, आ जौन है तनी और एको गाना गावा 15 अगस्त के इतना शुभ अवसर पर, तनी और सबका मनोरंजन करा बड़की जिज्जी, इतने थोड़ी ना काम चली जिज्जी, तनी और गावा। 15 अगस्त है, कम से कम गटई उटई बैठ जाए, तनको मनको तो कुछ बैठे। अबहिन तो एक गाना भय। जाओ दखिनहा, इहे कोनो कहे वाली बात है? जौन हमार मन कही तौन करब आज, आज गाइब नाचब, जौन मन कही और तौन करब, काहे से आज के दिन हमार देश आजाद भय रहा। नाहीं तो एकरे पहिले जौन है हमार देश जौन है अंग्रेजवन का गुलाम रहा, ई धजरे पुतवे हमरे देशवासिन का गुलाम बनाए लिहे रहा, गुलाम। आज के दिन तो तनी आजादी मिला है, आज के दिन से तो आजाद सब भय है देश से। एकदम से एकदम गुलाम बनाए ले रहे। तो आजुक दिने, आज से 76 साल पहिले, 15 अगस्त 1947 में हमार देश आजाद भय रहा। तो आज ना गाइब नाचब तो कहिया नाचब गाइब? आज के दिन तो हमरे लोग के लिए बहुत शुभ हुए। कहो भैया बहिनी लोगन, का गलत कहित है हम? नाही नाही जिज्जी, बिल्कुल सही है, काहे गलत कहिबू? बिल्कुल सही है, सही है, काहे ना 1% में गलत ना है। अरे अगर ई लमंडवे ना आए होतिन, चंद्रशेखर आजाद जी, गांधी जी, इनके सबन अगर ना आए होतिन तो जौन है कैसे हमार देश आजाद भय होत है? उनके सबन जहाँ हुए भैया लोग, तहाँ जौन है खुश रहें, वो खुश रहें, उनके सबका बहुत बहुत धन्यवाद कि जौन है हमार देश आजाद कीन, हमरे सब आजादी से खुली हवा का सांस लेइत है। तो बोलो भारत माता की जय, जय। लहर लहर लहराई दियो रे मोरा झंडा तिरंगा, झंडा के नीचे गांधी जी बैठे, धीरे से चरखी चलाई दियो रे मोरा झंडा तिरंगा। लहर लहर लहरा दियो रे मोरा झंडा तिरंगा, झंडा के नीचे गांधी जी बैठे, धीरे से चरखी चलाई दियो रे मोरा झंडा तिरंगा। बोलो भारत माता की जय। सुभाष चंद्र बोस अमर रहे, अमर रहे। ध्यान चटर्जी अमर रहे, अमर रहे। नेहरू गांधी जी अमर रहे, अमर रहे। बोला दिल से भारत माता की जय, जय। दोस्तों, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए होई तो जौन है देखा करिए निशा कार्टून चैनल और हमरे चैनल का जरूर से जरूर सब्सक्राइब कर दें। अगर ज्यादा पसंद आवे लाइक करें, शेयर करें, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताई दें। आप सबके बहुत बहुत आभारी रहिबे हम, अगर आप सब हमरे चैनल का देखिए, सपोर्ट करिए और हमरे चैनल का सब्सक्राइब कर दें। हमरे चैनल का नाम है निशा कार्टून चैनल। भारत माता की जय, जय हिंद।